ए दुलहिन, दुलहिन। का है अम्मा? अइसा ना देखा, बहुत मौसम खराब भा जात बाटे, चलिए हम बोझवा बांध देई है, आवत जाओ ढो लेत जाओ है। अब हम सभी आई बोझ ढोवे? अब का करी, अब एको लड़किया ना आई है तो के ढोए, अब हम थोड़न ढोए पाओ। चला ठीक बा, जा बांधत रहा भाई, हम सभी आई। क्या ठीक बा। छोटकी के नाई क्या हो? अरे अब तोसे कहे थे तो ओकर लिया तो हम कह आओ, चाहे अकेले आओ है, तहार जैसे मन कहे। ठीक बा, जा। हाँ, जाते ही हम। सरसई बान्हे हैं, बोवे के एक बियाह बोई देही, पतोहू भरोसे फाने हैं। अबे तेंकर हाथ गोड़ खुदे मजबूत बा, सरसई काट बांध सकत हिन। अरे छोटकी के लगे देखी कहाँ बाई। अरे फूल उल तोड़ ले, अरे निकाल ले, चलो अपन घर बढ़िया सजाओ, पूजा पाठ का करी। भगवान से कही था, हम जौने से बतियाई था, वही से हमका मिलाई दे, मिलावत है ये नहीं है। ई करियवा भतार एक लाइक भगवान दाई दे, करियवा भतार वही के लाइक परी रहा है। हे छोटकी, काउ करत है तैं फुलवरिया माई के? केकर पूजा करबे रे? ते का करबे फूल रे? ते पूजा पाठ करबे नहीं करते, केस फूल उल तोड़त है? अरे दीदी, पूजा पाठ ना है, जानतू आज ना पूजा भगवान करबे हम। कौने भगवान के करबू? का बताई, बताई तब ही चिल्लाबू, सोचत रहे अपने गर्लफ्रेंड के लगाई फोन देखाऊ, मगर उधर ये का होते मुनमुनात है? कुछ ना दीदी, पूजा पाठ ना कबो करते, सोचते रहे पूजा पाठ करी, अरे उनकर करियऊ सही हो जाए, गोरख हो जाए। अच्छा। हाँ। ई फेंक दा। आवा बूढ़ा बोलाइन है, बदरी चढ़ावत है, चला सरसई काटे ढोवई। हे देखत रही नगद के होई, हम मेकअप सेकअप कई हम खेते में ना जब सरसई फरसई ढोवई, समझू कि नाई? हे चिल्लाबू हमसे तब है हम पोलिया खोल देबै। अरे नाही दीदी, हाँ। तू जवन दीदी कहबू त हम तवन कर, का कही सरसई ढोई, तू ही बैठी हम जल्दी जल्दी कुल सरसई ढोई डालब। हाँ, सरसई ढोई ना आवा और बार और झाड़ ल रच के लिपस्टिक लगाई ले कम पड़ जाए। इतना ना जनाता। देख लो दीदी, बोलियावा जिन करा करा, समझू ना, चिक हमरे बारे में जान के हरदम जिन दबावा करा हमका। ई बताओ, अब त अबहीं से लिपस्टिक लगाई ले, अबे ब्रश मंजन भवा कि नाई? तू जब कुल जानते हो तो का बताई, सबेरे में आई गए रहे ना, हम देखे हम लजाई के गए, पहले मुंह धोई के लिपस्टिक विपस्टिक लगाई दी तब निकले हैं। देखा छोटका, हम तो कहा पटाए हो ठीक बा, लेकिन कामो धाम करा करा, नहीं तो हम सबसे बताई देब घरे में। नाही दीदी, अइसन जिन करा, हम कुल काम करबै। तू रुकी रहा। तै बन्ना बनाओ पहिले जो। हाँ, हम कुल कैले, तू केवल हमारे संगे। हाँ। मगर दीदी, हमार पोल खोलो जिन कभौ ना। हम पोल ना खोलब भाई, अगर हमसे रचको नफरत करबू त हम खोलबई करब, तब का करब, खोलही पड़े ना। नाही दीदी, हम जौन तू कहू तौन करबै। अच्छा, हम बहाना बना के लइके आवत है ना। ठीक बा अम्मा, बिगड़ी न, जल्दी जल्दी करो, बदरी चढ़ी आवता। देखा का बुन्नी चुवई लगा बा। अब हमार काम होइ गया, ये नहीं खाली हम आगे आगे चढ़ाए रही, पीछे से हम अपन ऐश करी, ऐश के जिंदगी जी। और भाली एक लड़किया से नहीं, दू दू लड़किया से बतियात है। और ये नहु अब पछतात होए छोटकी, झूठे दीदी की बताए दे, अब हमार फायदा उठावत हैं। और नहु डराई ही, अगर दीदी कहा ना करब ते सबसे हल्ला करे ही, हमार त माला माल बाई। फोन आए बा है, केहू देखात नाई ना, दीदी त नाई है, नाही चाहे जब देखी तब कहीं बतियाते, बेचारी के बतियाई ले अपने करेजा से, तब कोनो काम करबै। पहले बतियाई ले, केहू देखात त नाई ना। हेलो, हाँ, कुछ नाई हो। हाँ, तब वहीं देखे तब तू दुआर मस गया है। कैसे बोली यार, हमार दीदी वहीं बैठी रही। सही बताई ना, अब तोहरे बिदु अच्छे मन नाई लागत हमार। हाँ। नाही यार, का कही, चलता ना आज खेतवा ओरी, हम जैसे सरसई ढोई। का नाई है घरे? चला ठीक बा यार, कोनो बात नाई बा है। मगर ना तू बहुत बेकार है, जब तोसे कही थी, "यहाँ चला, वहाँ चला," कतहूँ अउता जाता नाई तू। हमार बात कुल हमरे बड़की दीदी जान गए हैं, समझा? का रे छोटकी, अब तई फिर फोने पे लगी है रे, कैसी बतियात है इतना? है दीदी, देखा तू हरदम जिन शंका का, हाँ, उही से बतियात है। तोहार छोटकाऊ फोन करे, समझू ना, उनसे बतियात रहे। अबे छोटकाऊ त हमरे मोबाइलिया फोन करन बतियाने, कहथन संझक बात करब, हम ड्यूटी है। ड्यूटी पहले हमरे लगे करन है फोन बतियालन, तब तोरे लगे करन है। चलो, चलो। ठीक बा, तू छोटकाऊ से बतियात रहू ना। हाँ। दाम छोटकाऊ लगे लगावत है। कितना भी छोटकाऊ लगे तू लगाऊ? अपन न देबू त अपने मोबाइल से लगाइम ना। देखा छोटका, तू जवन करत हऊ ना, हम तोहार पोल सबके सामने खोल दे, बताई देत हई। चलबू सरसई ढोवे कि ना चलबू, ई बतावा। सरसई ढोवे चलबे करब, पहले ई बताओ तू कैसी बतियात हऊ? केहू से नाई बतियात है। ता पोर खोल दे, झकड़बू? नाही दीदी, चला चली सरसई ढोई लिया आई, हमका चिल्लाए के ना आइबे है। अगर हमसे चिल्लाबू ना, तहार चोच जवन कुल जानी थे ना, 1 मिनट 1 सेकंड न लागे बंद करे में। और घरे से चार लात मार के ना निकियारू उठबू। आऊ है, हमरे ऊपर चिल्लाती हैं। आवा जल्दी चला सरसई ढोवे। हम तो सोचे बताई दे, आज के हमार हेल्प करही, बताई ने, इन तो चाहे जब हो तब हमका दबाए थे। आज चलते ने, करे मोबाइलियो में से कुल जौन बतियान है, वो डिलीट कर देब, अपना मोबाइल में से नंबर, आज 7 बजे नाती तो ओसी बतियाबे न करबे। इतना हमसे काम ना हो, खाना बनाई, इनका लुगो ओढ़ना कछाई, जहाँ आवे जाए कुल काम करी, केवल बैठे, केवल बतियाए नाते हमका। अरे मोरी माई रे, हम गलती करे इनका बताई के। सोचे जाए दे, बताई दे, दीदी हमार हइन, अच्छी हेल्प करिहीं, इन त मारे हइन, नुकरी चना चबवाई देहेन। अब चाहे जवन होए, हम बोलाए के इनका चलू जाबे, नहीं संगे इनका छोटकऊ करियंडऊ संगे रहबो न करबे। देखी थिन काऊ करथिन ना। आए हैं ना, चलत है, देखत है काऊ करत है। हमका कहीं तई जो बोझ लइके आओ, हम आवत है, हम बोझ लइके खेते में से निकल के चली आए है, घरे पहुँचे वाली है, अपना अबे तक ना आए ना, अबे इनकर मन करी। चलत है, देखी कहाँ है, देखत है काऊ करत है ना, अच्छी पता पाई। आय मोरी माई रे, केका बड़ा ओठ लाली, ओठ ओठ छुई के देखावत है, वीडियो कॉलिंग बतियात है। भैया से बतियात हन त घरे में बतियात हन या चोरी बतियात हन? चलत है देखा यार ने, बहुत हमका कहत ही। अरे तू तो हमार जान है, तोहे केतना हम प्यार करी, तोहे नाहीं पता का? बस इतना ना पता चले चाहे तोहरे मेहरारू के कि हम तोहसी बतियाई है, और तोहर मेहरारू भाई पता न कैसी बतियात है। हम तो ये कही था जाए द कुछ बोला बाला जिन, अगर तू बोलबा तो तू ओकर इंक्वायरी करबा, तू तोहार करे, ऐसी इच्छा हमार तोहार जैसे पटी बना। ऐसे पटी रहा है, कसम से विश्वास कर, बहुत अच्छा लागत या। मना कहत या ना, सामने होता तो तोहरे गले लग जाई। और सही में, उ गई खेते में, ओका चढ़ाई बढ़ाई खेते में भेज दे है। हम कहे रच के अब तोहसी बतियाई ले, बड़ा दिन होइ गया रहा, और बहुत मन करत रहा यार तोहसे, कसम से विश्वास करो, तोहरे बिन मन लागत नहीं। कहो हे दाई, नाती फोन काट दिया, नहीं तो तोरे का भवा? कहो दीदी, बस इहे रह गयो, अब का तोहे करे के? जितनी तू साथी हो ना, हम जान गए। मन आँख हम अपने जीजा से बतियात रहे। जीजा से हम आना रहे, अपने भतारे के ना चिन्ह पाप करी अंडा के। आई हो, हमार भतारा रह गया तोहे पटावे के, और केहू ना मिला का तोहे? ए देखा, ज्यादा छोटका बोला जिन, समझू ना, तोहार भतार ना चिल्लाओ जिन, चिल्लाओ जिन, हम तोहार कुल पोल पट्टी जान गए, समझू ना। अरे। देवरा रह गया फंसावे के तोहे। हमरे ना हमरे जैसा रोटी में लात मारत हऊ तू। ए छोटका, हम तो हाल चाल बतियात रहे। हाल चाल बतियात रहो, हम सुने नाई का? तोहे भी मन ना लगा तो गले लगाए तो चपक गए, सोई गई हो तू। अरे मोरी माई, कुल सुन ले। का इतना तेज तेज चिल्लात हऊ? धीरे से ना चिल्लाई। धीरे से नाई बोल पावत हऊ? हाँ, धीरे से नाई बोल। आज ना, आज के बाद ना हम करियंडा को बतावत है ना, हम मान लेते हैं हम गलती करत करत तो हूँ, मतलब हमार सोचू कि हाँ, ई बतिया त है, एका फंसाए रहबे, ओहर हमरे भतारे से मजा लेत हऊ तू। तबे त कही दहिजरू नाती करियंडा, कही हमरे लगे पैसा कौड़ी ना आवे, त कुल तोहिन कमाई देत है, तबे चोच रंग रंग देखावत हऊ हमरे भतारे के ना। ई नाई देवर रहन बतियाई ले का होई गया? देवर रहन, जा अब तू बूढ़ा से कह, चाहे जैसे कह दे, हमका ना फिकिर बा। हमार बारे में तू सबूत देबू, काउ देबू, सबूत हम तो दई देब सबूत। हम तो धरे है तो सबूत। का धरे है? मोबाइलिया में बहुत धरे, जितना तू बतियात हू ना, पहले हमरे मोबाइलिया जो बतियात पूरा रिकॉर्डिंग धरे। तोरे मोबाइलिया से हम कुल डिलीट कर जाई, देखा, देखा के, देखा बहुत चालाक तू बनत, तोहू बड़ी चालाक है, देख ला। चालाक तो हबे कि उ तबे 17 पटाए हऊ ना। देखा बोलू जिन, तू तो अपने घरे में अपन बेटवा, का कहन रे, बेटवा के दो कि देवर लागे, ओका ना छोटो रात को। मैंने अपन नहीं पटाए हैं। ए छोटका, देखा, एक बात बताई, तू हमार जान गए, हम तोहार जान गए, और देखा दीदी, ऐसे ना होए। अब तक तो हम अंतई मान ला बतियात रहे, हर ओहर बतियात रहे, सोचे जाए तो बतियात है, मगर तू हमरे भतार पटाए ले, अब हमसे सोची ना बने बस। कैसे ना बने? हट जा, समझू ना यार। बने अबे। हाँ, काऊ बने? अबे बने। जिन तू हमार के उस बतावा, अब तू हो ताकि दूसरे से बतियात हो, वैसे तहर आदमियों हमरे लगे लगा रहे, तब उहो केहू से ना बताए, और तूहू फ्री, हमहू फ्री। हम दीदी ऐसे ना करबे, देखा तो हमारा आदमी अकेल पियत, हमें मानत नहीं कुछ भी होई, मार मन से दू चार करिया हो, चाहे करियंडा होई, हमका भी दू सही बा है। हम ना जानती, हम बतिया बोसी छोड़ देबे, हमरे मन से दू बतिया छोड़ दे। ना हम तहार केहू से बताओ, ना तू हमार केहू से बताओ। अब जौन होई गवा, होई गवा, मगर हमरे मन से दू बतिया छोड़ दे। ई ना करियवा, भुजवा, कुल बनाई ना आवत हऊ, त मन से दू बड़ा प्यारा जतावत हऊ। चाहे जौन कही तो हमार है ना। हम तो ठीक बा, जितना तू किल किहे हऊ, हम कुल तोरे मनसेधू चलती बताई फोन कई के। बताई दे, कह देबा का कहू तो अपन भौजाइन पटाए है। हम पोलिया खोल देबै। का तू जानू जोर काहे ना जाने? का जानू है? काहे ना जाने? अब जैसे बूढ़ा बतावे। जा बताई दे, जा, तोहे देख लेबै। आइन है, मनसेधू पटाए है। अरे हमार का, हम तो कह दे, हम तो देवरे से बतियात रहे। देवरे से के नाई हँसी मजाक करत, सब करत है। तोहरे के नैया नाई धोवन, नैहरे में पटाए है, त कुचुर कुचुर ये कोने करे है। चला तू बूढ़ा के लगे, हम ना कहब का, हमहू कहब। अबे सोचत रहे जाई जाई बतियाथिन, केहू से ना बताए, हम बतियाई थे ना केहू जिन बताई, जब ये बताई त हमहू बताई। चला देखी का होत है। बहुत ज्यादा बोले लगी पिचिर पिचिर जब हो गई अब।